अच्छा, हम लोग बम्बई में चलित है का? बम्बई में रहे मिली हमका? अरे काहे टेंशन लेती हो मोटका? अरे टेंशन ना लियो, चलित है कमावे, वहीं रहा जाई, गउँवा में तंग आइ गएन कुल से। हाँ, सही कहत हो, ये जिज्जी जिज्जी करत करत हमें ये तबाह करे रहत हैं हमका। अरे तो बात तो सही है, लेकिन अगर तबाह नाई करिहैं तो तुमका अच्छा लागी? एक बार बताओ, अच्छा नाई लागी ना? तो तबाह करत हैं तो सही करत हैं। हाँ, बात तो सही कहत हो। अगर अब कुल मिली जान पइहैं ना, अब तुरंते अइहैं हमसे मिले। काहे, बताए के नाय आए रहे हो का? बताए तो नाय रहेन, लेकिन वो हेरत हेरत आए जइहैं जब तक ट्रेनवा रुका रही। का हुआ हो, तुमका का हुआ? अरे, अरे, पिछवा देख मोटकी, पिछवा देख। अरे माई, ये तो दोनों मिली आवत ही। ओ जीजी, कहाँ छोड़ के जात हो हम सबके? अरे ललका दखिनहा, तुम कहाँ से आ गई हो? अरे जीजी, हमरे सबके छोड़ के जाती हो। लियो, होइ गए इनके सबके कहानी शुरू। ई सार ट्रेनो जल्दी नाई छूटत है। चलो यहीं चली बैठित है तब तक, ये इनके सबके बतकही हुआ तो हुआ जो किनारे। अरे ललका दखिनहा, तुमका कैसे पता हो कि हम बम्बई जाइत हैं? अरे जिज्जी, तू नाई बतइबो का, पता ही नाई चली हमरे सबके। हमरे दोनों मिली आए रहेन कुछ काम से, इसीलिए आएन घरा, तब मिलबे नाई करेउ, तो सुनाई पड़ा तुम बम्बई जात हो। और जैसे सुनाई पड़ा ना दीदी, तुरंते हमरे सब आए गए नहीं बबनान टेसनवा पे। हाँ जिज्जी, और चली जाबू तो गउँवा सून होइ जाई और हमरे सबके अच्छा ना लागी। का होई जिज्जी, गउँवा झगड़वा के करी? अरे भतार काटो, तुम्हें झगड़वे ले सूझा है और कुछ नहीं सूझा भाई। अरे तोरे सबके बतकही होइ गए तो जल्दी चलो। ए, चश्मा उतारो, उतारो कैसे नहीं? अरे काहे हो, चश्मा लगाएन कौन दिक्कत है? कहे ना नहीं, चश्मा उतारो। ठीक है, उतार लीत है। ऐसे बम्बइया में करबू का? अच्छा दीदी, हमरे चलित है। अच्छा चलित है, और अगर काम वाम बढ़िया चली तो बतायो, हम भेज देब अपने आदमी के। हाँ जीजी, अगर काम वाम बढ़िया चली तो बतायो, कौन काम करत हो, फोन लगाए के हमें सबके बतायो है, कौन अच्छा काम चलत है कि नाहीं चलत है, वैसे हमहू भेज देब अपने आदमी के। काहे, तोरो सबके नाहीं पता है कि सिलाई में काम करित है, बैठे बैठे गाड़ी में घट्टा पड़ जात है। ई मोटकी सथवा में जात ही, अब तो और पैसा ज्यादा लागी। अगर दखिनहा और ललका, अगर अपने आदमी के भेजेउ ना, तो साथे में तोरो सब चले आयो, अकेले ना भेजेउ। ठीक है जीजी। ललका दखिनहा चली गईन, अब हमें कैसे अच्छा लागी? आय, ई मोटकी रोवत ही कि सोवत ही, कुछ समझ में ना आवत है। हे, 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 हे मोटकी, अरे रोवत रही हो? तब का, चली गईन दोनों हमार सहेलिये, अब दोनों बिछड़ गईन, अब हमें कैसे अच्छा लागी बम्बई में? अरे टेंशन ना लियो, एक दिन कमवा करब, दूसरे दिन बुलाइ लेबै। समझ में आई कि नाही? चलो पहिले बम्बई चलो तो। देखो भैया, हम और मोटका जाइत है बम्बई। अब बम्बई में वहीं सिलाई करब, वहीं दिखइबे सब चीज, ठीक है? बम्बई में कैसे रहा जात है, कैसे काव करा जात है, सब तोरे सबके बतइबे। पूरा वीडियो देखियो। हे, हमसे काम वाम तो नाहीं करइबो? अरे नाही रे मोटकी, तुमसे काम नाहीं करइबे, बस थोड़ा सा खाना वाना बनाई दे बस। ठीक है, खाना बनाए पे तो बनाई देब, नहीं तू ही बनायो। अरे बाप रे, खनवा बनावे खातिर लई जाइत है, और हम ऐस करवाई का भैंसिया? अरे बाप रे, का हुई? चलो देखब वही बम्बइये में का हुई हमरे सथवा, कमवो करब, खनवो बनाइब का?